और ये भी गांव वालों को बता देना कि अगर जो हाथी मर गई, जो संदेशा लेकर के आएगा, उसकी फांसी हो जाएगी। अगर कोई संदेशा लेकर नहीं आता है, तो भी फांसी हो जाएगी। ठीक है राजा साहब। कितना बज गया? 10 बज गया। ये साले नौकर पता नहीं कहाँ मर गए। अबे लपेटू, किधर है तू? हाँ राजा साहब, बतावा जाए, का हुकुम है? इतना समय लगा देता है आने में। अरे राजा साहब, ऊपरा थोड़ा काम रहा, उहै करे में बाझा रहे। अच्छा। अच्छा, ये बताइए कि 10 बज गया, हाथी का क्या हुआ? हमने कल बोला था ले जाकर दिन बैठे पुरवा में बांध आओ। अच्छा राजा साहब, तो थोड़ा काम या धंधा में बिजी होइ गए ना, इससे दिमाग से उतर गए, तो ले जाई था, बांधे आई था आज। ऐसे काम करोगे क्या? अरे नाहीं राजा साहब, एक बाजी गलती होइ गई, माफ करो राजा साहब, गलती होइ गई, अब दोबारा गलती ना होई। जाना उस गांव में डुग्गी पिटवा देना। अच्छा। कि ना कोई उस हाथी को चारा देगा और ना ही पानी देगा। और ये भी गांव वालों को बता देना कि अगर जो हाथी मर गई, जो संदेशा लेकर के आएगा, उसकी फांसी हो जाएगी। अगर कोई संदेशा लेकर नहीं आता है, तो भी फांसी हो जाएगी। ठीक है राजा साहब, जैसे आपके हुकुम, जाई थे हम, डुग्गी दबाई दी थे, हाथी ले जाए बांधे दी थे। ये बात ध्यान रखना, गांव वालों से बता देना जरूर। ठीक, ठीक राजा साहब, ठीक है, अब आप बेफिक्र रहो, जाई थे। हेलो, हेलो, गांव वालों, सुन लो भैया सब लोग, राजा साहब का हुकुम है कि एक हाथी मैं बांध के आया हूँ गांव में, ना उसको दाना देना है, ना पानी देना है। अगर हाथी मर गई, जो सनेसा लेके जाएगा, उसका फांसी हो जाएगा, और जो सनेसा नहीं लेके जाएगा, तो उसका भी फांसी हो जाएगा। अरे, ई तो भैया इतना राजा का हुकुम है। ई तो गड़बड़ होइ गई भैया, ई तो राजा मार डरी हैं, अब उनके कैसे पालन करे के पड़ी भैया, राजा आदमी। हाँ, उन्हीं के राज में हम लोग रहते हैं। हाँ, पालन करे के पड़ी। पालन तो जरूर करे के पड़ी भैया, तब का होई अब? तो ई के जाई बतावे भैया? ना होए तू ही चला जाओ, ना होए तू चला जाओ। के हम? हाँ। नहीं, हम ना जाबे। भाई, तू चला जाओ भैया। नहीं, हम ना जाबे। ना तू चला जाओ, ना हम चला जाई, बताओ। हाँ। कि इहे गौवा मिला रहा हथिया बांधे, हमरन के गौवा, और कोनो गाँव और कोनो गाँव नहीं रहा। यह तो समझ में नहीं आवा कि मने अपने गाँव में हथिया ही मरल, यह कैसे बांध गिल है। तू नहीं जान पाया, अरे रजवा बहुत होशियार है, कहिस होई कि वही गाँव में बांधिया और सारे वो नहीं मरी है। अच्छा। हाँ। तो चिंता ना करो, तू ही चला जाओ। नहीं बाबू, हम ना जाए पइबे। अरे रजवा कहिस कि जो कहूँ मर जाई तो बताई देबो तो फांसी होई। हाँ। और जिंदा, वो जो रही, जिंदा रही तो फांसी होई। एकर मतलब तू बड़ा दिमाग लगावत हो, तू अपने मेहरारू के मार। अरे भैया, तो वो बताओ, अकलौता हन तब और का होई? तो तू ही चला जाओ। हमरे जान कोनो फर्क नहीं रहा, लेकिन अगर हम चला गएन तो तोहरे गौवा भर का करबो? कुछ करे लायक हो? अगर हम चला गएन, वो मान लो फांसी हो जाए तो तोहरे का कह सकत हो? कुछ कह सकत हो? तो पुरनिया आदमी हो, मर जाबो तो तोहरे क्या रवैया बन जाए? अरे रवैया नहीं, बताई के अकिलिया तोहरन का। अकिलिया के बतिया, ई तो बतिया कहो ठीक है, लेकिन अब देखो जेकरे घरे पुरनिया है वो मनावत है कि मरत नाही, मरत नाही। पुरान सामान जोगे के रखा जात है, समझो? अच्छा। तो नहीं कह दी चला जाए गोबरे काका का। नाही, हम ना जाबे। अरे होशियार ना बनो, यही का भेज दियो, यही जाए आपन मरे गिरे। जा, चला, यही का जा, भेज दियो। अब समझन, तोरे जाए भयो, और तोरे लोग चुरिया पहिर के घरे बैठो। ये सन्यास हम लेके जाब, जब तोरे डरात हो अपने अपने मेहरारू कि हमार मेहरारू सत्यानाश हो जाई, केउ कहत हो हमार अम्मा रोवत ही, केउ कहत हो कि हमार वो रोकत है ना जाओ, तो तोरे लोग बैठो घरे चुरिया पहिर के सन्यास लेके हम जाब। बतावा जाए। तहीं चला जा, तोरे के आगे पीछे रोए धोए है नहीं, रड़ुआ आदमी है। हाँ, तो मनौता हो कि जाए हम वहाँ भर में कूद परी, हम मर गिर जाए, तब तू गौवा भर में तू बैठा रहो, पुरनिया होई गयो, तोरे अक्किल है। हमरे रहे ठीक है। हाँ। हाँ। और हम रही थे तो अड़बंग करी थे कुछ। तब और का? अरे चाचा, तू नहीं जान पाए। हाँ। यही का भेज दियो। हाँ। अब ये चला जाए। हाँ। अरे यार वार घर में घुसते रहा। तब? अब यही का भेज दियो, एकरे मरे गिरे तो कोई रोवैया है नहीं, अपने ले चले के भाई धयावा जाई। अब कुल से छुट्टी मिल जाई। छुट्टी मिली। अच्छा। तो सब आपन आपन गोली ढुराओ, समझन? समझन भैया, तो ठीक है। नहीं भैया, तहीं मर्द तहीं जा बाबू। जाओ आप लोग घर में बैठो, अपने मेहरारू लगे, हम जाइत है, हम ही जे मरि जाब, गिर जाब, का करे के तुमका? हाँ, तहीं जा भैया, तहीं जा। तोहार जियरा बड़ा तो हो जाए। अब भैया, तैं मर्द है तो तहीं चला जा। तहीं मर्द है बाबू, तहीं जा। संदेश हम ले जाब, अब चिंता ना करो। ले जाओ। जाओ। हाँ, ले जाइत है संदेश, जाओ तोरे लोग, जाओ, निकल जाओ। हमरे जाइत है। हाँ, जाइत है। जाइत है हमरे। जाइत है, अब राजा साहब से मिलित है कि दिन बैठक पुरवा में बान्हि आयन हाथी और डुग्गी उग्गी दबाए आयन है, सबका बताए आयन है कि दाना चारा ना दिहो। साहब के मकान आइ गए है, चलत चलत तो हम गोड़ पिराए लाग। महाराज की जय हो। क्या समाचार लाए हो लपेटू? क्या हुआ जो हम काम के लिए भेजे थे? हाँ, तो सब डुग्गी उग्गी दबाए दिहन है राजा साहब, और पूरा सब बताए दिहन है कि अगर हाथी का दाना चारा जे दी, तो ओहू क फांसी होइ जाई, और हाथी अगर मर जाई, जे सनेसा लइके आई, ओहू क फांसी होइ जाई। पूरा सब बताए आयन है। अभी तक कोई आया नहीं। अब देखो, अइबे होइहैं तो कोई अइहैं गाँव में नहीं, अउते होइहैं, रस्ता में होइहैं। अगर जो कोई नहीं आया लपेटू, इतना ध्यान कर लो, हम तुम्हारा ही बलि चढ़वा देंगे। अरे नाहीं राजा साहब, हमसे आप जौन हुकुम किहो, हम पूरा किहन आपके हुकुम। हम तो आपके नौकर होई, तो हमार काहे तू बलि चढ़ाई देबो राजा साहब? ठीक है, देखते हैं। अब तो कहन गाँव भरे कि चला जाओ, केउ नाहीं जाई है, अब हम जाइत है सनेस लइके, अब तो जौन होई जौन देखा जाई। अरे हाँ, अब नहीं जाने ऊपर आलू, और का बताई, अब जाइत है भाई। अब तो लागत है पहुँच गए भैया, अब जाइत है राजा साहब के लगे, अब देखा जाई, अब तो जौन होई। अरे बोलबे भोसड़ी वाले, कौन है रे? क्या हाथी का संदेश लेकर के आए हो? हाँ राजा साहब, हाथी का ही सनेस लेकर आया हूँ। क्या हुआ हाथी का? सरकार, हाथी के सनेस का बताई, ना तो उ खाए कुछु, ना पानी पिए, और ना उठे ना बैठे। सरकार, जहाँ तक कुछ ससुइयो नाहीं लियत। हाथी मर तो नहीं गई है? एका नाहीं जान पाएन। अबे साले। इसको नहीं जान पाए तो तुम संदेश में लाए क्या हो, ये तो बताओ, खुल के बताओ। अब बताई थे सरकार कि ना वो हथिया उठे ना बैठे, ना कुछु खाए ना पिए, जहाँ तक बताई थे सरकार, उ ससुइयो नाहीं लियत। अबे नालायक, हम कह रहे हैं हाथी मर तो नहीं गई है, जब सांस नहीं ले रही, खा नहीं, क्या हुआ उसको, ये तो बताओ साफ साफ। एका नाहीं जान पाए। तुम संदेश क्या लेकर के आए, ये बताओ। अब जहाँ तक बताई थे कि वो हथिया ना उठे, ना बैठे, ना कुछ खाए, ना पिए, जहाँ तक बताई थे राजा साहब कि वो सांस भी नहीं लेती। अच्छा। यार, अजीब सा आदमी है यार। राजा साहब, मर तो नाहीं गए हथिया? वही तो हम पूछ रहे हैं, बता ही नहीं रहा है। जब वो बोलत है, कहते ससियो नाहीं लेती, तो का मतलब राजा साहब मर गए हाथी? बड़ी टेंशन की बात बता रहे हो यार। लगता है ये आदमी हमारे काम का है। हम इसी प्रकार से आदमी ढूंढ भी रहे थे। पूछते हैं इससे कि काम करेगा हमारे यहाँ। ये बताइए कि क्या नाम है तुम्हारा? हमार नाम चालाक अली है। तो चालाक अली, ये बताइए कि आप हमारे यहाँ काम कर सकते हैं? एक मंत्री का पद खाली है, हम आपको मंत्री बनाना चाहते हैं। अगर आप राजा साहब हमें मंत्री बनाए देते, हम गरीब आदमी रहेन, तो हमरो जिंदगी सुधर जात। तो ठीक है, आज से तुम हमारे यहाँ काम करोगे। अच्छा। और मंत्री बन करके। अच्छा। हाँ। ठीक है, जैसे आप कहो वैसे राजा साहब हम काम करेंगे। लपेटुआ। हाँ राजा साहब। एक काम है तुम्हारे लिए। बताओ राजा साहब, जैसा आपका हुकुम हो। ये चालाक अली आज से हमारे यहाँ मंत्री का काम करेंगे। हाँ, हाँ। इनको सब कारोबार बता दो। हाँ। और इनको मंत्री का कपड़ा सिला कर दे दो नया। अच्छा, अच्छा। आज से यहीं पे काम करेंगे। अच्छा, ठीक है राजा साहब, तो ले जाइथे, पहनाए दीथे कपड़ा वपड़ा। ठीक है। ठीक है। बताओ ले हाल, जिंदगी भर ही महल मा हमार रगरत रगरत गाँड़ कटि गए, और मंत्री हम्मे बनावे, और मंत्री वका बनाए दीन आय। रजवा दर हरामी है, एकरे हियाँ कमवो नाहीं करे लायक है। हम यह जानित तो पहिले ना करित। ए है कासे बाबू। हाँ भैया। अरे उ गए रहा चालाक अलिया, राजा के यहाँ सनेसवा लइके। हाँ, उ तो गए रहा। तो ओके थाहे नहीं लाग का होई गवा हो। अरे हम तो कहते रजवा ऐसन ना हुए कि कहूँ का फांसी दवाई दिए, कहूँ खोदा गड़ाई दिए। हाँ। हाँ, हाँ, होइ सकत है। अरे जब उ कहिस रहा कि जौन है, जे सनेसा लेके आई हाथी कही, जेका फांसी पे चढ़वाई देबे। हाँ। तो गए लौटा ना आए है, ढेर दिन होई गए भैया, लागत है शहीद होई गए। तो हमें लागत है ओका गड़ाई दीहिन। ए, पता लगाउते हो यार। कैसे पता लगावा जाए भाई? अब वही के जौन नौकरवा रहा, वही से पूछे पाछे तब पता चलत, तो पता चला, लेकिन के जाई पूछे भैया? के जाबो पूछे, मने रजवा के जाबो तो कहीं से जाए जगह फांसी चढ़वाई दे, हाथी सनेसा लेके अरे वो नहीं, गड़वते उड़वते तो था, तो लागत कि कहाँ गड़वाई नहीं। अरे अब्बे तुम्हें पता लागी, राजा हो इतना बड़ा कोठी हो, खोदवा गड़वाई दी, झांट जान पैबो। और जो है पता लगावा, ये सीआईडी बनी है। हाँ, अरे वो रजवा जौन है कि जौन तने बयार जात है कि भाई माछी उड़त तो ओका पता मिल जात है। अब ऐसा ना हुए कि कहूँ का जाओ बस पता लगावे बस वहाँ तुहूँ गड़ाई दिए। तो गए सार चाला कली नाश अब तो हम मंत्री बन गए। सरकाई लियो खटिया जाड़ा लगे, रजाई बिना रतिया कैसे कटी। जय जय राम, जय जय राम। चाला कली आएगा हो। अरे हम मंत्री बन गए भैया, मंत्री, मंत्री बन गए। अरे मंत्री बन गए? हाँ, का बात है भैया? हाँ। अरे मंत्री बन गए। मंत्री बन गए यार। अब तोरे लोग हमरे हुकुम से काम करोगे। अरे सरकार लियो खटिया जाड़ा लगे, अब जौन काम जौन करो अब। हाँ, मंत्री बन गए हम। मंत्री बन गए यार यादव। अरे भाई। मंत्री बन गए, अब मार डारी। अरे सारा वहीं तक घर में यार बार घुसर रहा रे, मंत्री बना और अब हम मंत्री बने, अब देखो, जब मैं घोड़े से चलूंगा ना, धूर उड़ी धूर, अक्को माटी नाहीं राखब सड़की पर। अरे कहन ना हम भैया, हम एकरे साथ हैं। पार्टी बदल लिया साला। साथ हैं हम। तू रहो, तू क्या न कबो मंत्री वंत्री बन जाओ। तब चाला कली। तो तोर फंसिया हुए रहा, तब का भवा, कैसे मंत्री बन गए? दिमाग लगावे पड़त है। अरे भाई। जानत ना हो, कने वो ऐसे नहीं चाला कली। 50,000 के भैंस ले लियो, और गोड़ उठा के कूदे लागे तो का खोलाक देबो, ओकर चारों गोड़वा छान के लगाओ। ये है भैया। भाई, पैसा लाग है, काका। हाँ भैया, तोहरे दिमाग का तो माने के पड़ी। दिमागी है, दिमागी। अरे यार, तो चाला कलिया ना हुए तो हमें तो अपने पीछे में लगाई ले। नहीं तो रुका रहो भाई, पहले हम तो कही देखा ना, एका लगाई लियो, घोड़ा लीद साफ कराई। तो ये घोड़वा का लीद सफाओं का फिट करा, तू घोड़ा का जौन बरवा नहीं हुआ था, तू घोड़ा के बार उखाड़। ई काम हमसे ना होई चाला कली। तब जब अरे भैया, ई आवा मंत्री बनाए तो सबका लीदी घोड़ा, घोड़ा का लीद बार सफावे। तहीं जा भैया कर, हम अब भैया हमार हुकुम चली कि अपने मर्जी का काम करबो तुम लोग? जौन करी तो वह करब, बस रहा जो। ठीक है, तो जाओ, जाओ, निकलो ऐसे, जाओ, जाओ, दे चलो। कहूँ तू कहता है कि मंत्री तो बन गए हो, जो कहूँ यार वार का चूना लगाए हो रजवा से, तो जान लो कि आई जाबो तो तुहू ना रहबो अब। ठीक है, जब टेंशनिया न जाओ, ऐसे बोलो, आँखी सामने चलो, चल भैया, चलो। ये ज्यादा आग मुती हैं, तो इनके लिए कुछ ना कुछ दवाई करे के पड़ी। अरे दवाई करो कि खोदा गड़ाई दी सबका, दोनों जन का। हाँ, खोदा गड़वाई दी, अकेले तू सिर्फ तू है दवाई दियो। दवाई देबो, रजवा हुआ है, अरे ले जाई जहाँ उल्टे टंगवाए के कहूँ फांसी दवाई दी, लार चटबो। राजा था लागी तब तो। हाँ, अब ई चीजिया से, एका कुछ नहीं आवे घरा जैसे। हैं, अब ज्यादा हरामीपना करी, घरा जैसे आई, जैसे सारे का के यार वार घर में घुसता है, सारे का मारी डारो। हाँ, बस ये है, राजा के पता ना चले। और ये हुआ करी कि राजा का यहाँ चलो, बात खत्म करो अब ये।